मेहंदी देखे नाहीं, तोहका पता है? हमें पंचन के जमाने में यहाँ वह पाती वाली मेहंदी आवत रही, पाती वाली। और वही का यहाँ सिलबट्टा में पीस के गोल गोल बुंदर रख ले और आरी आरी छोटे छोटे बुंदर रख ले, बस ये होई गा मेहंदी। मगर आजकल के जमाने में यहाँ देखो, बढ़िया बढ़िया डिजाइन बढ़िया लगा लियो, कीप वाली मेहंदी आवत है, जौन चाहे जौन डिजाइन लगा लियो, अपने अपने मनसवन का नाम लिख लियो। तो आजकल के जमाने से पहले से अंतरो रहा है हर एक चीज। हाँ जिज्जी, वो तो है ही है। अब पहले के जमाने से अबके जमाने से अंतर है जिज्जी। आजकल तो नए नए फैशन के डिजाइन है सब कुछ। आ जिज्जी, मेहंदी लगावत लगावत एक गौनई सुनाई दियो। मेहंदी लगे न दोनों हाथों में, मेहंदी लगे न दोनों हाथों में। ये देखो, मोटकना हियाँ बैठी, अब हम हुआँ भूखन मरी रहन, मोटकना कहे जावे। आओ जीजी आगे। याद टिर्रू की आने लगी है भीगी भीगी रातों में, याद टिर्रहवा की आने लगी है भीगी भीगी रातों में। अरे मोटकना, मोटकना, तुम हियाँ बैठी गप्पा सड़प्पन में यहाँ मेहंदी लगवा रही हो। अउर हुआँ जौन शिकारी पे यहाँ खाना रखी आई रहे, सब कुकुरीवा खा गए हुआँ। और माठा जौन रखी आई रहे टांग के, वो बिलारी पी गए। अब हम बताओ का खाई? यहाँ हम भूखन मरी रहन, तुम हियाँ बैठी गप्पा सड़प्पन में जुटी हो। तुम्हारे सिवा कुछ ना चाहत करेंगे जिज्जी, तुम्हारे सिवा कुछ ना चाहत करेंगे, जब तक जिएंगे तुम्हारे संग ही रहेंगे, जब तक जिएंगे तुम्हारे संग ही रहेंगे। सही कहा जिज्जी, सही कहा दखिनहा ने। देख्यो भैया बहनियो रे, देख्यो, हमार तो कौनी सुनिन नहीं रहे, सब अपने गप्पे सड़प्पन में जुटी हैं। हम हियाँ भूखन मर रहे हैं, हमार कौनो बातें नहीं सुन रहे। अब तो कुछ न कुछ तो करेन के चाहिए। सुखे के बोलाई, सुखे के मेहरीवा लाए लाए हियाँ सबका बिगाड़े। देखो फोन करी पहले वही का। हेलो, हेलो, हाँ सुखवा, जल्दी आ तो हियाँ। देख तो, तोर मेहरीवा हियाँ सबका बिगाड़े, गाँव भर के बटोरे मेहंदी लगवा रही और हियाँ गप्पे सड़प्पन में जुटी है। हम पंचे हियाँ भूखन मर रहन सारे गाँव के मनई। देख हियाँ आए के कौन तमाशा होइ रहा, दो चार हाथ लगा एके पहले। भैया, हमरे रामदीन की महतारी हियाँ है का? देखो सुखे, तुम्हार मेहरिया हियाँ सबका पूरे गाँव वालन का बटोर के मेहंदी लगवा रही, गौनई गा रही। हम अत्ती देर से चिल्लाइत, हमार को बात सुनते ही नहीं, हमार बात हवा बयार। देखो, तुमहिन सुधारो, तुम्हारी मेहरिया बुलाए के गाँव भर के बटोर के हियाँ बैठाए। अरे हमरे मलकिनी, रामदीन के महतारी, का या हियाँ मेहंदी मुहंदा लगाए बैठी हुआ, हम पंचे भूखन मर रहन। सारे गाँव में हियाँ तुमका ढूंढ डारा और तुम हियाँ बैठी गप्पा सड़प्पन में जुटी, तुमका कौनो होश हवास ख्याल ही नहीं, नहीं है। नान नान लड़का हुआँ घर में पड़े, तुम मेहंदी लगा रही, तुम्हें नया नया फैशन बाढ़ा। हाँ तो का भवा, गुड़िया सनिन्नो आई, तो का हुआँ ऐसा ना होइ जाई त्योहार? मेहंदी मेहंदी ना लगउबे, हमारे पंचन का तो त्योहार आए रहा सब मेहरियन के, तो मेहंदी तो लगउबे करब। सुखे ऐसे बात न बनी, ये हम बहुत देर से ट्राई करके देख लेना, जौन ये नॉर्मल तरीके से बात कर रहे हैं, थोड़ा कर्रे में लियो, कर्रे में। रामदीन के महतारी, हुआँ से चुप्पे उठ जाओ, चुप्पे। एक बार कहि रहन, हम बार बार ना कहबे, नहीं तो हुएँ अउबे तुमका लगदा लइके हुएँ सुधी अउबे या बहिन। जाइत बच्ची, तू पंचे लगाओ मेहंदी, आज बड़ा खौरियान है। लियो, गुड़िया सनिन्ना मनई हो, गुड़िया सनिन्ना मेहंदी लगा रही हुआँ, हम भूखन मरत बैठी हन। लियो, ले लियो प्रसाद, आओ ले लियो, लियो। अरे बपैया रे, मर जाबे। अरे, अरे, न मर, न मर, मर जाबे, मर जाबे। नहीं, ले लियो, ले लियो, गुड़िया सनिन्ना मना लियो। अरे बस कर रे सुखावा, अब ना पेटू, अत्ता बहुत होइगा। तुमका मोटकना का अलग से नेवता दिए परी। वो देखा वही जौन दशा करिन सुखे, लागत तुम्हरे ऊपर अप्लाई करे परी। वो आही रामदीन की महतारी। हम रामदीन की महतारी तो आही ना कि जौन हम मार खा लेबे। अबहिन देखो हम 100 नंबर पर कंप्लेंट करी। हेलो, हेलो इंस्पेक्टर साहब, यहाँ घाट वाले हियाँ जौन है गाँव में हियाँ चले आओ, बहुत बड़ा केस होइगा, मामला सुलझावा हियाँ आए के जरा। ठीक है। अरे सुखवा, सुखवा, अरे सुखवा, बाइक लेके आ, बाइक लेके आ जल्दी, नहीं तो और हम दोनों जने कूटे जाबे बहिने। जल्दी निखार बाइक, भागी हियाँ से, पुलिस आवत है। अरे पीछे मुड़ के देखो, आ गए का हमरे पीछे पुलिस? अरे हमरे पीछन पीछे लाग है, जल्दी चलू। अरे सारे, पहिले काहे नहीं बताया पुलिस आवे वाली? भौजी फोन कर दिहिन, पहिले न चेता दिए के चाहत रहा तुमका, अब तक तो निखर ही लेइत। अबे साले गदहे, पुलिस तोहरेन वजह से आई, तो जौन मारपीट करे है ना इतना तगड़ा वाला, वही से वह गुस्सानी रही मोटकी, तो वह कर दिहिस पुलिस कंप्लेंट। हम का करें, हम तो कुछ करबो नहीं बहन, मगर जौन है तुम्हरे वजह से इतना बवाल होइगा। अब भागो, चलो, कहाँ लेके चली हो, कहाँ बची हो? ए, रुको सालो, रुको, कहाँ भागे जा रहे हो? एक काम करो, तुम लई दई के मामला रफा कर दियो यार, नहीं तो कहाँ तक का भागा जाई। गाड़ी में ज्यादा पेट्रोलो नहीं, धान बेच के 1 किलो तो हम पेट्रोल डला के लेके आएन, और ज्यादा नहीं, कहाँ तक का भगियो, कहूँ ना कहूँ तो बंद हो जाई, ठप हो जाई गाड़ी। हाँ, लागत तो हमहू के यह करे के परी, सेटिंग कर लई, देखो मानत कि नहीं मानत सर। अरे पुलिस वाले सर, सर थोड़ा पर्सनली बात करना है सर। सर 500 रुपया में चलेगा सर? चाय पानी समोसा करा दे सर। अत्ती देर से हमरे पीछे लागी हो, भूखे हुई हो सर, फिर बाद में पकड़ लियो। चलो हमहू नाश्ता कर ले, तुमहू चाय पानी कर लियो। साला घूस देने की कोशिश कर रहा है मुझे, रुक तुझे भी बताता हूँ। यार सुखे, ये तो मान ही नहीं रहा, का करा जाए? चल, तुझे वही हवालात में, वही तुझे चाय पानी नाश्ता करवाता हूँ। लियो, पेट्रोल खत्म, अब गाड़ी रुक गए। चलो हवालात के हुआँ जूता लात खाओ चले। अबे साले सुखे, तुम्हरी वजह से हम हियाँ मरि गन। एक तो ऐसन भूखन मरि गन सारा दिन, ऊपर से चलो अब हवालात में यहाँ जूता लात खाई चले। खाना का नसीब नहीं, जूता लात खाई।